काका हो, हमार हाथ जोड़ के निवेदन है तुमसे, हम गंगा रूह होइ के कहित है कि हमार पीछा छुड़ाओ कौनो मेर के। नाई गुजर बसर है, यक्कौ घंटा नाई गुजर बसर है। गलती कइ दिहन हमरे सब, बाझ गन बहुत अड़बंगे। हाँ, सही बा काका, ये दुइनो बहिन बस तब एक मिनट इनके दुइनो जनी में नाई निभात, लेकिन जैसे मारे पीटे के हुआ त दुइनो जनी सूत सलाह भिड़ाए के हमरे दुइनो जने के मारे थी। हमहीं दुइ जने नाई परेशान हन, अड़ोसी पड़ोसी आधा गाँव परेशान है इनसे। हम तुमसे काव कह जाई, हम भाग जाब कहूँ, बैरागी होइ जाब। हमार कौनो मेर निपटारा कराए दो काका। का बताई हम तोसे, बहुत बड़ी गलती कर दिहन हम दुइनो जने यक्के घर मा सगी बहिन से बियाह कई के। राम और राम जान लियो, आँसू नाई खून निकरत है अँखिया से, खून साफ है साफ। कोटे और दाबे दुइनो जने सुनो, यस है अब खून निकरे, चाहे पानी निकरे, चाहे गंगा जल निकरे तोहरे अँखिया से, तब अँखिया फूट रही। दुइनो जने यक्के घर मा सगी बहिन से बियाह कइ डारो, काहे कइ डारो? क्यों जबरदस्ती तोहरे गटई लगाए रहा नाश बने के, हैं? जैसे यक्के फैक्ट्री के बना माल अगर लेबो, तो एक मा डिफेक्ट है, तो दुइनो मा डिफेक्ट है। यह में तुहैं नाई करे के चाही। पहिले कोटे के बियाहवा भय रहा, तब उन्हें नाई देखत सुनत रहो, तू बौरान रहो, तुहूँ गयो फाट पड़े वही महिया। अब भैया यस है, बियाह गवन होइ गा है, और मेहरारू हरारू के मामला बहुत ज्यादा संवेदनशील होत है। जाने हमहूँ सुनेन है कि ये जही को परा भिड़ जात ही, गउँवा में दुइनो बहिन मिलके मार ओढ़ाए देत ही। जब गउँवा वालन का मार ओढ़ाए देत ही, इनके तनिको नाई दरिया के लागत, तो तोहरे सब तो घरही मनई हो, तुहैं सबका तो उठत बैठत मारत होइहैं। अब भैया कुछ होए नाई सकत, या तो मतलब जौनी मेर ये सब चाहे तौनी मेर रहे के शुरू कर दियो, और नाई तो मार पीट खाए के आदत डाल लियो। एकरे अलावा कौनो एकर हल हइये नाई है, समझो? जैसे कहे के मतलब ई है कि अगर सुख से मरुइया खाए लेबो तो ढेर तकलीफ नाई होई, जानो? सुख से मार खाए लेई, मने मार कौनो बर्फी, पेड़ा, भेली, चीनी हुए? तू बुढ़ाई गयो, तोहरा की लागत है काम नाई करत यार। यक्का पड़ जाई ना पिठिया पर यहाँ, तो 13 कोस भगबो छनमन छनमन कई कई। मार खाए लियो सुख से। ई न जानी कौन हाल ये बतावत है। हम कुछ नाई जानित, हमार कौनो मेर निपटारा करावे का बताए जाइत है। ये रड़ुआ निर्बसिया का हाल बताई है, हाँ? ये मेहरारू का जाने जब उम्र बीत गन के बियाहवा नाई भय। चुप्पा दुइनो जने चला चलो घरे। चुप्पा घरे चलो, आज के बाद जब चौखटा डाँक्यो, तब जतनी मार मारब कि गोड़ काम न करी 2-4 साल, एका बताई देत है। चुप्पा निकल ले वैसे। न, न, कोटे क दुलहिन सुनो ई, जैसे तोहार आपन आदमी हुए निजी, यन्हे सबका यतना न टार्चर करो कि मतलब घरा छोड़े पे एकदम मजबूर होइ जाए। यह में नाई करे के चाही, थोड़े सुलह समझौता से रहो भाई। जैसे दूसरे के मनई का तो ठीक है, केतनो मार दियो, कौनो बात नाई है। चलाऊ है ओका ज्यादा से ज्यादा 100 नंबर पर फोन करी, पुलिस दरोगा आई है, आपन निपटारा होइ जाई। लेकिन अपने मनइवन का कहूँ ठाव कुठाव लाग गए जब, तब तुही दुनो जनी को ओढ़े बिछावे के परी। यका बात का समझाओ। ये सब मनई ना हुए, ठीक है? मनई होबे न करे ये सब, ये सब लीलगाह हुए। यन्हे सबका मारत कूचत तब यतना काबू में भय है। जब शुरू में हमरे लोग आए रहन, तब ये मनई रहबे नाई किहिन, पशु रहे पशु। और पशु के साथ पशु में व्यवहार करे के चाही। जवन काम कह दियो तवन नाई करिहैं। मोबाइल में हेलो हाय, फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम चलइहैं, तो ये कुल बर्दाश्त नाई है, ठीक है? समय से खाना पानी बनाए लिए, झाड़ू पोछा कर लिए, बर्तन भाड़ा धो लिए, यह हमरे सबके कहब है। हमरे सबके कपड़ा यक्कौ मिनट गंदा रहे नाई चाही, और न घर में कहूँ धूर बैठे चाही। वका कुल काम निपटाए रहिहैं टाइम से, तब न मारा पीटा जइहैं। ये सबका समझा दो ई बात। अरे दादा, जब घरा भरे कमवा, कपड़ा लत्ता, खाना पीना, चौका बर्तन, यह सब करिहैं, तब तोहरे दुनो जनी का करे का आई है, हमरे समझ में नाई आवत। अब ठीक है भाई, हम जिंदगी बीत गए, रणापा खेली हन, नाई बियाह गवन किहन। यस है दाबे सुनो बताई तुहैं एक ठो पता के बात। अब भाई मेहरारू हुए, बिना मेहरारू निभाबो नाई करी तोहरे सबके, तब जौनी मेर भाई निबाह है, यह सब तौनी मेर निबाह, और कौनो राह है नाई भैया। यका कुल झकसा के कौनो फायदा नाई है। अब भाई रहबो घरही महिया, घरा छोड़ियो नाई पइबो। ऐसी स्थिति महिया जौनी मेर ऐसा चलावे तौनी मेर चलो। सगी बहिन से बियाह किहो तो भाई अब कुछ न कुछ तो ओकर दर्द झेलही के परी। अरे दादा, जब यक्कै जनी मरती तबो चलाऊ रहा, यक के पीछे दुई लागे जानो दयु लागी गए। अरे तो यका खातिर काहे तोहरे दुनो जने परेशान हो? ये दुनो जनी भिड़ के मारत ही ना, तो एक काम करो, दाबे और कोके दुनो जने अलगट्टे हो जाओ। 2-4-6 कोस के दूरी बस जाओ। एकर सबसे बढ़िया हल इहै है। तब अकियल अकियल रहिहैं, निपट लेबो दुनो जने। तोहार घर हइये है हुआँ रोडवा पर यहाँ, तो तू रोडवा जाओ, बस जाओ को के, और दाबे के रह जाओ गउँवा महिया। बस ये सब काबू में आ जाए, इहै एक राह है। समझो ना समझो? ए, जवन दू चार बार तोहरे मुँह में बचा है ना बुढ़ऊ, उहे छोड़ के भुईं गिराइ दिया। जाए इनके हिम्मत होयल गट्टे रहे, देखी नाहीं हम कैसे जाओ घर से डंडियाइ दिहन, तो हमहूँ संकटा प्रसाद के बिटिया नाहीं, एका बताइ देइत है। जवन नाच करब कि जिंदगी में देखे न होइहैं इनके दुनो जने। ठीक है, ई कुल ज्ञान न दिहो, चुप्पे चला जाए हुआँ से। नहीं, नहीं, तो मार तो ना खाए पाइब तोरे दुनो जनी के, तोरे दुनो जनी भिड़ के मरबो, हमरे सब देखब ना रह पाइब, यकमा हम रहबे न करब, कौनो कर्मे न रहब। तू नाच देखाओ, चाहे नौटंकी बड़की आई हुए, तू गवन ना रह के, तू मरबो, हम झेलब, तू ही एक ठो आई हुए दूध पी के। हमहू देह बनाऊंगा, जाऊंगा जिम ज्वाइन करूंगा, और जौन देह बनाए के आऊंगा, दुनो जनी से इकट्ठे निपट लूंगा, इतना बताई दे रहा हूँ। चुप्पे जहाँ खड़ा हो, खड़ा रहो, नहीं तो मथवा सी दियब लइके सुई अब भाई। ठीक है, बोली न टड़ियाई मुँह से। चुपचाप चल के दुनो जने इज्जत से घरे बैठो, बस। ए भैया, कोके अब दाबे, दुनो जने भाई अगर समझ में आवे, तब जवन बताइन है गिरधारी, उहै करौ। जानो, जाओ इन्हें सबसे हम निपटे भरे बहुत बात है। देखी थे का करत ही इनके दुनो जनी, बड़ी आई हैं बादर राना होई के। तो दुनो जने हिसाब किताब बनाओ, अब जाओ तू सड़की बस जाओ दाबे, अब कोके तू मतलब चाहे दुनो जने जहाँ मन कहे तहाँ बस जाओ, लेकिन अलगट्टे होइ जाओ 4-6 कोस के दूरी पर, यह एक राह है। दादा हमरे कहि कहि गए रहा कि दुनो भाई बाँटो ना, इकट्ठवे रहो, लेकिन अब नाई गुजर बसर बात तो कुछ न कुछ तो करहिन का परी काका। दादा हमरे मरत मा यह कहिन ना। अरे तब दादा के पिछवा तुहूँ मर जाबो नाच बनई के, आय? दादा कहि के गए रहा होई, वो आइडियल सिचुएशन मा कहि के गए रहा होई। नाई चलाऊँ बात देखी थे ना, तोहार देखो यही उम्र मा कुल बात झर गए, मूड़े में एको बार बचबे न किहिस, तब ऐसी स्थिति मा भैया बीचक राह निकारो।